चला जना, इतना दिन बाद एक ठो कस्टमर पकड़ान बाटे। अरे बहिनी, तू तो एकदम पातर कइ देत हऊ बनाई बनाई के। अरे पातर नाय करती, मुड़िया धरा सोझे समझू। जैसे लागत बा इनकर हम स्त्रीडिंगे खाई जाब। कहे रहे मोट के बनावे दे, एकदम धई निपोर देत हई हमारे ते। केस निपोर देत हई? बैठबू? एकदम छछुन्नर भय हऊ का? नौसिखिया हऊ का बहिनी तू? अरे कैसे नौसिखिया जना, पहली बार तू खुदे पार्लर आखिन देखे हऊ, नौसिखिया हऊ का? कहे रहे मोट के बनावे दे, धई के एकदम बनाई देत हई सुई के धागा। अरे क्या हुआ, का भा बतावा? देखत हऊ एकदम पतील के हमारे एबरो कई देत हई बनाई बनाई। नौसिखिया हईन का? अरे आजकल पतील त फैशन है, जानतू ना? कन्नी कौने पुराना जमाना में जियत हऊ तू? जितना पातर रहे उतना बढ़िया लागे। 20 ठे रुपये देब, अपने मन से बनवाई कि उनकरे मन से हम बनवाई? त ऐसन बात अब पतील होइगे का? हाँ। ले अब करिवा आईब्रो वाला था, भर द मोट मोट हाँ, वही बात बा ना। और सुना, 20 रुपया ना लागत, 30 रुपया लागत, समझू? बढ़ गया भाई, परसों ये बढ़ा। आजकल थ्रेड इतना महंगा, जेल लगा के मसाज करब, वो इतना महंगा, पाउडर हम कवन यूज करी थे? तो लै लू बहिनी, 30 रुपये तू लै लू, तो का हमरे मन से बनाऊ कि अपने मन से बनाऊ? एकदम पतील कइ दे। लाओ असिस्टेंट, लो हम बनाए। आप बनाइए। अब का तू बनाऊ? वो तो निपोरिन देहन, तो हम निपोर दा हमाई। चुप रहा, बनवे देबू पहिले। चलो बनवा। चुप रहा एक मिनट ना, यहाँ आवा असिस्टेंट। जब तोहका नाई अउतई, अबई तू 3 दिन से पार्लरवई में आवत हू, कुछ जनतू नाई, त के कहे से तोहका आईब्रो बनवाई ले आ गए? अरे, आप कहे रहे कौनो अनपढ़ चाही लाए, प्रैक्टिस मार लू, हमहू धई के रेल दिए, काऊ करी उड़िए। इनकरे आवत ओत ना, क्या बनवाई, हटा। आवत, हमार पुराना स्टाफ है, चली गई रही, अब आई, आवा हम बनवत आई ने। ब्रश नाई करे रहू का? गन्हात धगवा मुँह में बान्हे रहू। अरे किए रहे। के रहू, अपक फुटत आटे की? ऊ वाला पातर कई देहे हैं, इहो पातर कई दे त बराबर हो जाए ना। मोछ बनवाबू खाली 10 रुपीज एक्स्ट्रा। कुछ ना बनवावे बाटे और। बनवाई ले, अब मोछ फोछ देखात है, लिपस्टिक लगाबू, सेप अच्छा आए। एकदम धई दे हमार निपोर दे जात हऊ दुनो जनी। आवा। धरा, मुड़िए धरा, और निपोरवाई ले। धई जुल्फिए नोच ले, ऐसे करा। सड़ गया है यार। वही तो धरे धरे सड़ गए बाटे, सरवा कोई अइबे नाय करत पार्लरवा में। एको ग्राहक नाई होतन का होई। इतना छौछियात हऊ बहिनी, जना मरचा पाउडर लिपत ही मार, कबहूँ आईब्रो नाई बनवाए हऊ का? नौसिखिया हाथ गो, तोहरा से बनवाए के सहूरे ही नाई बाटे, हमें के हाथ जात हऊ दुनो जनी? जा बगले, जा, जा, जा। जा, 1 रुपया देबो ना करब, जा। कैसन ना देबू 20 रुपया, कैसन ना देबू? आऊ अगली दइया पूरा सपर चट कइ देब हम सबे। वैक्स वाला 20 रुपया लगा, कुचाड़ देवा जाए। हाँ। इहाँ आवा तू, जब तोहे कहे रहे कि तू केहू भी आवे, आईब्रो आईब्रो जिन बनाऊ, वैक्स कइलहू है, और हैंड वैक्स और लेग वैक्स, मैनिक्योर, पेडिक्योर, ई कुल करू, हेयर स्पा कइ दहू, कटिंग कइ दहू, हाईलाइट कइ दहू, तू लगू आईब्रो बनवाई। आईब्रो तो कबहू तू बनाए नाई हऊ। और ना बनाए रहे, सोचे देसी गवार बाटे, रेल दिए धई के, अब का बताई, उड़ी गे तो। मोबाइल चलावत चलावत वही हाल बा, कहे रहे प्रैक्टिस करू, त एकर ई मतलब नाई है इतना करे के बा। वही तो, जाए दे, पैसो त नाई दिहिन, कौन सा बहुत झोर के गइन पैसा, एक चवन्नी तो नाई दिहिन। तो चवन्नी ना दिहिन, त हमार धगवो तो इतना खराब भवा। हाँ, ई तो हइबे कि सरवा बोहनी टाइम पाइन, उहो नाई दिहिन। हाँ, एके ऑर्डर मिले, अब घरे चल के मेकअप करे के। चला। बढ़िया ही बेटा। हाँ। और गाँव के गँवार रहिन है ना, कैसे लीपी पोती देबू, तब खुश हो जाई। वही तो। हाँ, सुना ना, जौन कॉम्पैक्ट के पाउडरवा एक्सपायर हो गई बा, ओका घोर के फाउंडेशन बना दे नारियल के तेल लाई के ना। हाँ, और लगाई देवा जाए, कह दो मैडम वाटर प्रूफ है। और का, हुडा ब्यूटी फाउंडेशन है, उन्हें से का पता। उहे तो। हाँ, लंबा लंबा फेंक देवा जाए। हाँ, और तोहे कहे रहे ना, practice makes you perfect। वही तो। हाँ, ई बिन लगू का छापाई? सोचे छाप देई, के जान सीख लेई, हाथ साफ होई जाए। हाँ, और का ना। ऐसे में दिनों ओकर वैक्स करत रहू, बेचारी जार दे रहू हथवाई। का करी? बचावा करा यार। ऐसे करबू हमार दुकानदारिया, एक तो ऐसे केहू नाई अउतई, माछी मारत रही थे। अब तो ऐसे असिस्टेंट रखब तब तक हमारी लागत कंगाल होई, जब रेंट भरे के ना निकले। अरे नाही, काहे ना निकले, चला ऑर्डर तो मिला बा। हाँ, कम से कम जे आवत हो, हम सब दो ही लेइत तब, हाँ, कि उहे तो। अरे बाप रे, एकदम अखिए फोड़ देबू, पागल वागल हऊ का? हाँ, चला चली जाए, चला चली। सामान वामान धई जाए, पैक कई जाए। हाँ, हे यार, कजरवा ज्यादा लगावे का ना, निकाल के एक कागज में लपेट के धई दे। हाँ। ओकरे बाद ना उहे लगाई देवा जाए। और का? मजा आए इतना ना। हम लोग के लगे काजर तक ना आटत, बतावा। त उहे करिखवा कवने दिन काम आए। सही कहत हऊ। तब का ना, कह देवा जे लैक्मे कहाई। और गाँव का? कुल घपोचड़ मेहरारू मान जइहीं। मान तो जइबे करिहे, काव करिहे, गाँवटी देसी गवार। चला, चल जाए। चला, आवा, गाड़ी चली साड़ी जाए। कई जाए, आवा। क्या यार, अइसन जगह ऑर्डर मिल गया बा, पूरा गाँव। वही तो। देखत नाई हऊ, एकदम गाँव, पूरा गाँवटी में आई गए है। हाँ। लेकिन गाँव में एक मजा रहत है यार असिस्टेंट। हाँ। चला जाए ना, मुर्गा पटावा जाए। वही तो, मस्त, हाँ। मस्त एकदम। अउ हम सबे अच्छी अच्छी है, फिदा हो जइहीं। हाँ। ओकरे बाद रिचार्ज करावा जाए। और का? और ओकरे बाद चल के मस्त शॉपिंग करा जाए, कॉफी वॉफी, डेट वोट पे लेके चला जाए। और का? और कहि देवा जाए स्टारबक्स में पीत, भले 10 रुपये के नाई जुगात है, और का? टपरी के नाई पी पाइत, लेकिन उनसे बड़ा बड़ा बात करा जाए, और का? है ना? हाँ। हाँ, आवा चली फटाफट। हाँ। सुना ना, हाँ। मेकअप के कुल सामान अच्छे से रखे हऊ ना? हाँ, धरे हई। हाँ, कौनो चीज कम परे ना, त अपन वही मिले फिले लिहू। और का, और का करबे? गाँवटी देसी गवार का जाने वह सब। लेड़ी छेड़ी के। हाँ। बटोर ले रे, बटोर ले। तू बटोर ले, तू न, तोहार दुकान हमार दुकान है, बटोर ले रे, बटोर ले। हाँ, ई कहा तू छूबू ना ना। हाँ, ना पंडिताइन छूबे। हऊ, ई बता। हाँ। अरे, ए का सिस्टर। भा? लग गा हमरे। कहाँ जातू हो? कहाँ ये करब? तू? बाथरूम ना नहीं आई? हाँ, जना बाथरूम बनवाए रहू है। अब एम्मे जाबै, अब हाँ पता ला कुछ घुस गए भक्का से, जवन लहंगा पहिने है छिनारी के, ओलियाई के तब राज दरबार ही दिखाई जाए। हाँ, सामान कुकुर ओलियाई जाए तब। पागल है का, कुकुर ओलियाई जाए? ए, कहत है ना, हगिस नाई पहिने हो का? वही मूत ले तू। पागल हउ का? हगीस पहिनबई हम, लड़िका लागा ही क्या? हाँ, लड़िका ला। अब मिला था बड़कन लोग साइज के, लेकिन तू हाथी असो तोहरे साइज के न मिले। हाँ, अब यही दिन आए बे हगीस चली पहिनी। हाँ। बढ़िया हुआ, कहाँ निकार फेंकब ओकरे बाद? अब फेंक दे तुम, चाहे जहाँ निकार के फेंक दे हाँ, तू। नरक मच जाए, बढ़िया हुआ। यार, संडिलिया हमार हिलता। हिलत हाथी अस हऊ, हर हफ्ता तोहर चप्पल टूटे रहत है। देखा, अब हाँ, इहो पहुँचत पहुँचत इहो न बोल जाए। हाँ, इहो तो दिक्कत बा। हाँ, तो का होए, 150 रुपया का हम सब संडिल लेइत है, और हमेशा टूट जात है इतना वजन पाई के। उहे बात। ओकरे बाद सभी सोचत है कि हमरे लगे ढेर के कलेक्शन बा, और हम 150-150 रुपया के हर हफ्ता बदलत रहित है। और का? इहो तो सरोजनी से ले है 150 में, अपन बतावा 50 रुपया में ले हऊ। अब हलवे से 50 रुपया में लिहब तो मोट मोट मुर्गा फंसे, तब तो हजार हजार रुपया के पहिना जाए। हाँ, और का न, हाँ। काहे नाई? और गाँव वाले बहुत खपोचड़ा होते हैं रे, अगर पटी ओटी जइही ना, हम सबे खूब बहकावा जाए ना। हाँ, हाँ। कहत है ना, उ जरा वाले शोरूम से ले जाए ना। हाँ, जरा, जारा। ओ, अच्छा, जारा का बोल जात है का? हाँ। हाँ। और उ वाले में से, मन मन वाले में से। ए, मन मन ना है। हाँ। ओका शायद H&M बोल जात है। हाँ, एग्जैक्टली, हाँ, H&M। हाँ। चार ठे इंग्लिश वर्ड सीखी है, पता का का? का, एक है ओके, ओके, हाँ। एक है या, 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 ऑफ कोर्स, हाँ, उहे एक है एग्जैक्टली, एक है एब्सोल्युटली, बस। ऐसे बोल देब ना, सबके लागे, ओ, अंग्रेज है, विदेश से आई है। हाँ, इतना सीखे है, सब सोचे, "ओ, पार्लर वाली बहुत शहर से आई है ना।" चला यार। ना, मैपवा देख लई जाए, अगवा के रस्तवा ना बुझाता, कहाँ बा, कैसे। हाँ, तो चलत रहा ना, अगवा चला, अगवा चल के मोबाइल निकाला, मैप लगाए देवा जाए, हाँ, कौने दिन काम आए। वही तो। हाँ, और का ना? हाँ। कहत है ना, का? एकदम एक अलमारी अलमारी में ठूस के धरे रहू, एक कपड़ा बाटे हर जगह, ये सरवा पहिन पहिन जाए जात है। का यार, इतना बेइज्जती हमार करबू ना, हाँ। तब बताओ लेत ही, 200 रुपये काट लेब तोहार जौन रोज का देइत है। केथक 200 कटबू? जना हम वो समझे, उ 200 काट लेबू। अब हाँ चलबो ना करब, जाए कहीं अकेले लीपू पोतू। जब गाँव वाली झोंटा उखाड़ के मारिए ना, तब समझ में आए। तू चला, तू न चलबू तो मजा ही नहीं आए। हाँ, सरवा के देखातो नाई बाटे, लिफ्टवे लई लेवा जाए ना। हाँ, इहउ बात बा। चला आवा। हाँ, जल्दी, चला। जल्दी। हे मैडम जी, हाँ। चला जल्दी जल्दी, बहुत भूख लाग बा, पुड़िया सब्जी दरेर देवा जाए, मिले खाए का। अब तोहे पता बाटे, हाँ। गाँव में खाली खर्राटा पंखा चलत है। खर्राटा? हाँ, जो फर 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 चलत है टेंटवा वाला। हाँ। हमें त डर लागत ना, उड़ाई न दे, हमार लहंगवा उड़ जाए, पता लाग। खेतनान का बात राज दरबार ही खुल गया। हाँ। जानत होइत इतना गाँव में आवे के बाद ऐसन कपड़ा ही न पहिने होइत ना। लेकिन अब हाँ साड़ी वाड़ी लपेट के आवतन, जनते हम लोग एकदम गाँव के बच्चा। हाँ, एग्जैक्टली, that's why. हाँ। तभी तो मैं ये पहन ली ताकि सब सोचे बहुत फैशनेबल है। या, या। या, ऑफ कोर्स। एक काम करो, मैप लगाओ, आगे समझ में नहीं आ रहा है। ले लगाओ तू ना। कहाँ चलना है? जौनपुर ना? हाँ। स्पेलिंग तो आता ही नहीं है जौनपुर का, रुको। जौनपुर कैसे जाएं? हाँ, बहुत बढ़िया किया। और क्या? बोले वाला ऑप्शन दे दी सरवा, नहीं तो हम लोग का अनपढ़ का हो। वही तो, मजा आ जाएगा। आ गया। चलो, चलती रहो सीधा, अभी सीधा दिखा रहा है। हाँ, सीधा, सीधा। टर्न राइट कहता। हाँ। अब राइट के का बोल जात है? गलत तो ना जात हऊ? सही जात है। अच्छा, आवा। ठीक बा, आवा। चला। ई सरवा कहाँ हलावता? अरे राम राम, एमे हगा मूता न होए। आवा। सारा देखा, गलत तो नाहीं बतात, पगलाई गई बा का गूगलवा? अरे बाप रे बाप, हाँ। ई त कहता स्ट्रेट जाए के लेफ्ट लइ ले। हाँ, स्ट्रेट? सीधा। सोच चली का स्ट्रेट ना? सीधा चले के बा। अच्छा, चला। आवा। अरे राम हो राम, अखियो की हम ना चौंकाई जा मैडम जी। अरे छिनारी के, गूगल मैप काम के करा तोय लगावे बिद्या। ई सरवा। आई, गाड़ी में खूंटा धसी गया। अरे बाप रे, एक नान का पहिने हऊ, हल जाबे करे तोरे खूंटा निकाल। सरे का। साला। अरे राम, लतवा से दाब दे का? आवा। अरे राम, हम न गिर जाई। आवा। चल। हाँ, आवा। ए, अब लेफ्ट, लेफ्ट। लेफ्ट? हाँ, यहाँ तो लेफ्ट। कुआं बाटे, कहाँ लेफ्ट, लेफ्ट? दे दे मोबाइल, ये दे। अरे सर। मोबाइल ये दे। ले, ले, ले। तेरी माँ की अइया बइया मारऊँ, कहाँ लेफ्ट जाए? भौस, गरिया देब वहाँ एका। लेफ्ट कहाँ जाई, नहरवा में कूद के मर जाई हम सबे। हाँ, हे, बक, बंद कर, जी। धर मोबाइल। जानी के का हमरे सब नाय नहाए, काहे सोचत बा, नहवाए दे जाए। चुप रहो, बताई देबू का हम सब यार नहाए नाई है, खाली लीपा पोती करे है, हाँ, वो तो। पगलेट कतौ के। हाँ। और तुम हाथ नीचे किया करो, उठाती हो पूरा स्मेल आ जाता है गंदा गंदा। अच्छा, चला। दूसरे का तुम इतना लीपा पोती करती, खुद नहीं कर पाती हो। हाँ, खुद नहीं कर पाती हो। ई मैपवा छिनारी के गाँव में तो काम ही नहीं किया रहता। उहे तो। अब लगता अंधेरा रहत त हम सब इनार में कूद के जान दे दे होई। उहे तो। और जौन पटावे के सपना देखे है कि बॉयफ्रेंड पटे, हाँ। कॉफी पिए जाब, रिचार्ज कराए, सपना सपना ही रह जाए। कुल पोपट होइ जाए सरवा। हे जुल्फी टांग, ई तोर जुल्फी पनौती है, जब जुल्फी निकाल लेते तब बवाल होत है। हाँ। ए छी छी छी, कुल गोबर। Oh my God. छी, भाग भाग। कुआं बोहर कूद जिन, एहर आव, चल। चला। साला गाँव मर्डर मिला, फंस गई है। अब कौने ओरी जाई, समझव त नाहीं आवता। चल तू जल्दी, गन्हाता एकदम। आव, चल, अच्छा। अरे राम, चला, राम। चला, का करबू? अरे राम, यही में लागत है सरवा कहाँ आई गई, गूगलवा कहाँ कहाँ बतावत है, पगलाई गवा बा का? का चौकता का कुछ? खजुआत कुल फाड़ चीर ले छिनारी के। हाँ, सारा 500 रुपल्ली मिले, कहाँ कहाँ दौड़ावत है, हइन जाने होत, इतना गाँव में बाटे तो का करे, आवा गए और होत। इतना ही नहीं, इतना कोमल कोमल गोड़ रहावे, परसों ही मैनिक्योर पेडिक्योर कराए है, हाँ, उहे तब से कुल खर्चोला जाता छिनारी के ये गाँव में आई के। वो एक्सपायरी क्रीम से कराऊ है, नाय बतावत हऊ। कुल, कुल, कुल पोलिया खोल दे, ऐसे उहू जिन बलबलाए दी, पगला नहीं ते। देखत भाई, फेंक, फेंक, फेंक दे तू, फेंक दे छिनारी। हाँ, नहीं ते। एक तो मोबाइल भी हम दुनो जने काम चला था, फेंक देबू त मैपवा जवन अब बतावता, तब त हम ऐसे कहे गड़ा, हम कूद के मरी जान दई दे। पकड़ा। हाँ, धई ले। कम से कम कुछ तो बतावता, खेतई में चला। कतौ न कतौ पहुँचउबे करे। और का? हाँ, एक काम करा, सैंडल हाथे में धई ले। हाँ, हाँ, डाल दे, हमरा मुँह में डाल दे, पगलाई गयो का एकदम? अरे असिस्टेंट तो हऊ गजब बाऊ। हाँ। धई ले नहीं 150 रुपया, इहो बवालई बे। हाँ, सही कहत है। एक काम करू, जेतना खटत ही, चलत की परेशानी झेलत ही, चल के कुल उनकर से एक मुँहे धज्जी उड़ाई दे। बानर बनाई दे जाई। कुल वसूल लेबे, हाँ, देख लेबू। एकदम, उहे तो। छिनारी के किरौना घुसत रे। का करबू? चल, चल, फटाफट। कहे रहा है, तब का पहिन ले एकदम। खोल दे, खोल दे। हाँ। कुल, चला। चला आवा। चल जा। अरे आराम से। चला फटाफट। मैडम जी, आवा। वही ना जलेबी खावा जाए। खूब खावा जाए। अरे, अरे बाप रे। कमरिया तोड़ दी हूँ मैडम जी। अरे राम हो राम। आई माई रे, अरे बाप रे। हमार लहंगा उठ गया रहा, दरबार तो नाई रे कान, जना केहू बा नाई। अरे बाप रे। हमरे से करतबे पे तो गाँव के कौ लवंडा न पटी ही, जवन गंवार छाप हई हम सबे। कहा था वो। एक तो ई गूगल मैप छिनारी कहाँ लई चला आई जंगल में हम ऐसा के। वो तो देखत तो हऊ। जौनपुर पहुँच पाउब कि नाई आज हम सबे? लागत तो नाई बा, जौन तरफ से डोलत हई ना, लागत नाई बा पहुँच जावा जाए। चल, एक हमारा और संडलिया कहाँ गई रे? का जानी, अरे राम रे, हथिया, पागल हो गयो का? हथिया से धावत हऊ। ए, या बात है। आँखी में तोरे आलू गए बाटे, देखात ना बा, या बा। 150 रुपया सैंडल मारत है हमारे। हाँ, तो हेराई जात, कहाँ से आए 150 रुपया? हाँ, कहाँ से आए 150 इहो तो विपत बाटे। और हमार 100 रुपया के पर्स, खड़ी होवा। खड़ी होवा। हाथी अस तू हो, बाकी जल्दी झट से उठ गयो, बड़ी फरहर हऊ उठे में। हाँ, उ तो हबई की ही। हाँ। हे, देखे भी न पर्स ले है, एमे कुछ बा नाई। नाई बा? कुछ नाई है, देख। झारा। अरे बाप रे, सही में कुछ ना बा ई तो। हवाबाजी, शो ऑफ के लिए। ठीक किए हो। जौने गाँव सब सोचे, ओ, गुची के ले हइन बैग। का? और ओकरे बाद पराड़ा का बैग ले हैं, सब सोचे, और पता लागे एमन छिनारी की एक चवन्नी आई ना बा, एक चवन्नी बिदे महंग है वो। हाँ, लग्जरी फील बिदा बैग लेके पड़त है। और का? हाँ, तोहार त फ्री में देत रहा, हम तबउ नाई ले, फटा रहा। अरे तो सिवा, सिवा ले लिहू। हाँ, तो का भा सिवा के ले ली है? साला हम पक गए यार। हाँ। जेतना ये गिरत ही ने, कुल चल के वसूलब। और का, मजे छेना ओना चापा जाए। छेना नसीब में होए कि नाई। मुँह धोवाई जाए, असलियत सामने आई जाए त जौन कहत रहे रिचार्ज करउबे त केउ न बझे। चल। उहे तो चला, आवा। 500 का ऑर्डर मिलब छिनारी के, एतना नास होइ जाता। चला। हंडिल पहिन पहिन डाँड़े मेड़े पे चलब त का होए, आवा। चला यार, खटाखट, गूगल मैप के मारा गोली। छिनारी के जंगले में लेके चला आए गूगल मैप। वही तो, आरी बगल केहू देखातो नाई बाटे, जना केहू से पूछी जाए। खोचा खोची ओलियाई जाए, अब वहाँ गाड़ी में चली जाए। सही कहत हऊ, आवा चली जाए। रुको, निकालने दो पहिले। साला, भाग। अरे बाप रे, एकदम बलवा अलवा नोच लेबू का? अरे यार, गाँव में मेकअप का ऑर्डर का मिल गयो बा, सरवा एकदम जौजाल होइ गयो बाटइ। वही तो, देवक 500 रुपल्ली दे हैं, और ओसे ज्यादा खटवाई ना आवत है, इन मेड़े, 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 मेड़े। हे सुन, हाँ? जवन हम सबे सहरियन में जाई जाई मारित है, हुआ पेड़वा में बल्टी टांगा बा। ताड़ी भरत हन, अगर यही लइ जाए गाँव में तब तो मजा आइ जाए। और का? आपन से के जवन हॉट डॉग, ओल्ड मॉन्क कुल लेत जाई तो बच जाए खर्चा। और का? ना? हाँ। चल ताड़ी पिया जाए। चला। गाना लगावा जाए, भतार। तोरे बहुत आवत है गाना वाना जना, खूब सुनत हू का? हाँ, सुनब न का, दिन भर पार्लर में बजाए रहित है। और का, जब कस्टमर नहीं है तो गनवे सुन ले कम से कम। हाँ, चला आवा चली, केतना दूर बा पता नाई। हाँ। हे हुआ दू ठे मनई हन, चल देखा जाए, हाँ। पूछा जाए उन्हीं सबे से के जान बतावई। और का? अब मैप वैप तै जिन लगाए, जब मैप लगाए लेते बवाल ही होत है छिनारी के। यार जंगले में लेके चली जाए, पता ही नहीं चलता, ना घर देखाता, ना दुआर देखाता। गाँव में गूगल मैप नाई काम करता। ऊपर से कहता टर्न राइट, हाँ। अब बा कुआं, उही में कूद के मर जाई क्या? तब उहे तो। गूगल मैप के मालिकवा मिल जाता है तो ओकर मुड़िए रेती देइत। हाँ, चंडा छोल देवा जाए। हाँ, चल, चली फिलहाल। सुन न, चाप के मेकअप करा जाए, बानर बनाई देवा जाए। और जेतना डगरी में गिरी है, चप्पल जूता हमार टूटा बा, कुल वसूलब। और का? हाँ, चल, आओ। चल पूछी केतना दूर और बा छिनारी के। हमरे से गाड़ी भरे के त पैसा नाई रहा कि गाड़ी बुक कइ लेई। हे, ई लड़की बहुत वायरल होत है यार, जब से देखे है यही के रील देखित खाली, और केहू के नाई देखित। अरे यार गजब बनवत देखा। फेमस होना थोड़ा ज्यादा। हाँ, और का। अरे ए भैया। हाँ? इही रोली जौनपुरिया घर बा जाए के रहा, वहीं मेकअप करे, जानत है? जानित, का बा? अरे यार, गूगल मैप लगाए रहे हम सबे, जंगले में लियाई गए, कहत टर्न राइट, आगे गए राइट भैया, एक खूब बड़ा किनारा रहा, अब का उही में कूद के जीव दे दे? ये गूगल उगल मैप नाहीं चलत, यही चलत केहू से पूछ ले हो तू, केहू भी बताई दे हो। इतना जानकार हम सबे होई त का कराई? के भैया, कहा थे आपन नंबरवा दे देते हैं। नाही, हम नंबर वंबर नाहीं लेत। इतना जल्दी नाहीं रही नंबर जा, उनकर घर वहीं बाटे, वहीं चली जा। का रे, इतना जल्दी नाहीं रही नंबर मांगे लागे है। आ, तोहित कहत रहो रिचार्ज करई हैं। हाँ, तो इतना जल्दी जल्दी नंबर मांग लेबू कि उससे भैया कहबू के तोहे नंबर दे। चल, पागल नहीं तो। हाँ, अब चली गूगल मैप से जाबू, कहे इनारा म कूद जा, चली जाबू। नहीं भैया, अब एका जाने फटीचर है हम सब। देखा, वही घर हवई। ना या, या, ओके। ना देखात होए तो केहू से पूछ लियो। गूगल मैप जिन चालू करू। हाँ। नहीं चली जाबू आए दाएं कतौ भी। ओके, ऑफ कोर्स, let's go. हाँ, चलो। इंग्लिश बोलत हैं। अरे बाप रे, देखा था? पानी खुदे यार, कुआं के पास का नाम से नंबरवा ना ली, हम ही दे दी। अरे के आफत फाले भाई, एक खुदे बाइन कचर कचर करे रहत हैं। इन्हें नंबर ले। पाए नंबर हम ही दे दी। का ना इनका दे देता। अरे जाए दे यार, छोड़ा, आवा ही देखा। यार कुआं के पास। अरे मैडम जी, इतना मिला रहेन सरवे, कहे नंबरवा लई लई, सरवा कउनो भावइ नाई दिहन, का मतलब बा इतना मस्कारा वस्कारा लगाए? महाराज सख्त लौंडा रहेन उन्हन। हाँ, वही तो। दे दिए होतन। देखे में तो ठीके लागत रहेन, लेकिन हमें सब एक भावइ नाई देहेन। तो कम से कम रिचार्जवे होइ जात। हाँ, का मतलब इतना क्रीम पाउडर पोते जब सरवा केहू भावइ नाई देहेस त। वही तो। तबे तोहे कही ब्रांडेड यूज करा करा, जब सरोजनी वाला 150-150 वाला यूज करबू त के भाव दे? तो का करी? का करी? इतना पैसा रहा तो का करे, उन सब नंबर उन्हन जान गया वहीं 50 रुपये के टॉप पहन के आई हुआ। हाँ, ई बिना त कउनो भावइ नाई देहन। अब गूगल मैप सब जिन लगाओ, कैसे चल के जना आई गए। हाँ। लागत इहे घर अब का? हाँ, ये घर एके मेहरारू देखात बुच्चिनकी के बोलौते न पूछ। हाँ, बोलाई का? हाँ। काव कही? बनरी अस तो लागत है। अरे, त पैसा ले वाली बात बा, त रिस्पेक्ट द। हाँ, सीखे कुछ। बहिनी बोलाई, दीदी। भाभी बोलावा ना। ए भाभी, यहाँ आवा। ई भाभी हईन कि खिलौना? हाँ, वो के तो। हऊ बहिनी? अरे हम सब मेकअप कराई, तोहरे हियाँ का ऑर्डर रहा का? हाँ, हमार बूढ़ा बोलाए होई हैं। बाप रे बाप, इतनी बड़ी बड़ी ख्वाहिश सोचे रहत, गए मेकअप करे के, बुढ़ापा बोलाए बा। उहे तो। हाँ। तो रची हमरो कई दू, जब वो बोलाए हन, पैसा वो दई ही। हाँ, और का, तोहरो कई देब, एकदम बढ़िया फर्स्ट क्लास मेकअप होत है। सोचे रहे अंगूर, निकल गई मुनक्का। छिनारी, प्राइमर लिया नाई है, कैसे थोपब? जाए दे, अपन वही एक्सपायर वाला क्रीमिया कौने दिन काम आए, कुल पोता जाए। का कहत हऊ? कुछ नहीं यार, हम लोग आपस में बात कर रहे हैं। तब चला हो यहीं बैठे। चल। रख दो यार, 1.5 लाख का पर्स अपना, गुची का ली रहती हो तो इतना शो ऑफ नहीं करते हैं। अब उनका का पता, 40 रुपये के सेल में ले आई, हमसे फटी फटी रही, सियाई ले है ना। सही कहत हऊ। पर्सिया बड़ा निक बा। हाँ, निक ना रहे, गुची का है ते। अबे तू जनता न होबू, हम सब गुची, प्राडा, शनैल, इहे कुल यूज ही करी थे, जानू। अरे नाही, ई त आइ रहा है मनइये बेचे, हम चुप रह तू बहिनी, तो हूँ कॉपी होए। अच्छा। आजकल तो हर चीज के कॉपी मार्केट में निकल जात है। हाँ। हाँ, चला आवत ही, चला। सोना लाग बा काहे? चल तू, यहीं सोना लाग बा। हाँ, चला थई। नोच के तोरी न दे, वैसे छिनारी के इतना रुपया नाई ने फिर से सियवाई तहार बैग। ठीक बा, आवत। हाँ, चला, सोफा ओफा निकाला। सोफा? काहे, सोफा ओफा नाइन का? भुइयां बैठे का कोई? अरे कुर्सी उर्सी टुटाई फुटाई बा, वही बैठबू कि हमार सोफा गंदा करत जाबू? औकतिया जान गएन का? अब उनका से के पता चली गया का कि हम सबे आलू के बोरा पे फटा फटा पे बैठ के काम चलाए है, लेकिन ये थोड़ा टेस मारे। देखो, हम लोग सोफा के अलावा नीचे नहीं बैठते हैं। वही तो। तुम्हारे यहाँ सोफा नहीं होगा तो हम लोग रिटर्न हो जा रहे हैं। अरे नाही, बा है हमरे सोफा हमरे रूमवा में। हाँ, तो चलबू, तू तो यहीं पकड़ पकड़ के आवत हूँ। हाँ, चला। चलत है, आवा जल्दी। ए, गुची, स्पेलिंग बतावा गुची के। का जाने का होत है? हाँ, तू तो तब? चार ठो नमो जानत, तू तो हमरे अउबा नाई करत। अरे यार, कुल मोबाइलिया में देख देख के, जैसे आदमी लोग कबो फोन कइ दिहन, रॉन्ग नंबर ही आइ गया, कहब, "हेलो बेबी", अभी गुची बड़ा बड़ा फेंके रहब त लजइहीं डेरइहीं, औकात के बाहर अइहीं त स्टारबक्स त लेके चलिहीं सारे। और का? हाँ, भले एक टपरी नसीब में नाई न कौनो नाई हन, 10 रुपये भरुका चाय पी I जाए। इतना हमार से एक दिन खराब होइ जाए, सोचे नाई रहे। कौनो बुढ़ापो होई पटाई लेतन तब। और का? हाँ, एक लवंडा नाई पट प्या जिंदगी में, त और का करबू तू? इतना लाइनर पोते हऊ। तू नाई पटाए पाऊ, जना तू पटाई लू, तू लागल बा, तू तीनों जनी नंबर दई दिहिन। मान ला हमरे कमर का तात तक हमें जींस नाई मिला, तू त कम से कम पटावा। फिगर मेंटेन बा, तो हूँ तो ऐसे घूमत हूँ। चला, इतना देर से खड़ी है ना, अब चला बैठा जाए आराम से सोफा पर। साला गुची, पराडा, शनैल, भौकाल मारत रहे। छोड़ा, हटावा। गंदा गंदा पर्स लियो, पर्स में तो एको चवन्नी बाय ना। अब कितना दइये कह रहे, "मोर भैया, मोर भैया, 50 रुपया लगाए दे भैया।" इतना रिरकी रहे तब बेचारा देहेस। हाँ, और यही फेंकत है पराडा। चल, 500 रुपये मिल जाए मेकअप करे, वही बहुत बा छिनारी। हाँ, साला जाए दे, भाड़ा पे घड़ी लेके आई है, उहो मांगत होए। हाँ, उहो तो। और हे खर्राटा पंखा ना चले, नहीं तो हमार लहंगा उड़ जाए, तब तक पूरा मैटर खराब हो जाए। हाँ, एक तो साला गाँव में आई गए, आन्ही बहता, लहंगा उड़ जाए, पूरा महाभारत नक्शा ही खुल जाए। हाँ, चला, चला। चला, आवा, चल। आन्ही जिन बहा भगवान, का चाहता हमार लहंगा उड़ जाए? वो सोचत है उड़ जाए। हाँ, राज दरबार खुल जाए, चला। पकड़े रहबे, का करे खुले। हाँ, आवा। दबाई के आवा। अरे बाप रे बाप, सोफा मिला बा बैठा। उम्मीद नाई करे रहे कि गाँव में आइके सोफा मिल जाए। कहा था वो। हे, एकर घरा त अपने पार्लर से नगद बा। ओहे तो हम लोग का साला चुअत बहात है जैसे बरसात होए ना। हाँ, तो कुल कहब जरूरी बा का? अपने रोजी रोटी के बेइज्जती न करे चाहे। चुअत बहाता। मन कहत है सोई जाई का? हाँ, एंजॉय कर थोड़ा। ऐसन भाव लगावा जाए, रोब जमावा जाए ने, जैसे सोफा, सोफा हमरे सब किहे फेंका बा। और का? हाँ, भले कबहू आँखी नाई देखी है मखमल सोफा। और का? लेकिन ऐसन फील करावा जाए कि हाँ, ना? और का, 10-10 ठे बा अपने घर। तब का? दू ठे तो हम सब नौकर के दई दे है। उहे तो। हाँ, हम सब खुदे नौकर भरई थे। हाँ। अरे राम, ऊपरा चढ़ जाबू का? थोड़ा और बाहर खसका। अरे, ई कुली के का जरूरत रही? अरे, कहाँ तक खाई ले? अरे यार, तुम तो मरभक हो गई हो। ठूस दे मुँह में, चाप दे। भतार गाड़ो नहीं ते। ऐसे रहा ना, ऐसन ट्रीट करा, सब सोचे राजा है। ओ my God, sugar, चीनी हम नाई खाती ना। सलिए भर से चीखे के ना पाऊ, चीनी हम ना खाती, तो नाटक करबो, वहाँ इहो चला जाए, पागल भइल मना त करत प्लेट में हम ना खाई से बल ले, लेकिन बरबराही हो का? तो सभी हरदम बरबरात रहत हो। तू पानी दे, और यहीं से हटा। हे, हे। जा। बिसलरी बॉटल है। प्लेटवा। अब हाँ देत ही न, ला लेहे ज नहीं तो इतना दिक्कत बा त। जा तब से उनका बोलावा जेकर मेकअप करे के बा। जा। अच्छा, ठीक बा। हाँ, यहीं रहे ना, पूरा मजा खराब कइ दे। मारा भक से। अरे तो कुल मार दू तू। और का करबे? पूरा लड्डू ही मार दू, हमार हिस्सा नाई रहा का? ले चाट ले, तो। चाट ले। चाट त लेबे करब, दा प्लेट हर। चाट। अरे बाप रे, एकदम पेटइए हऊ, ऐसे थोड़ी हाथी भए हऊ। खोल। का करी? पर्सिए खोल। धर, धर, धर। पार्लर में अपने प्लेट नाई ने सरवा पानी पिए के एके। बिसलरी बॉटल है, धइले का? बिसलरी पियावत जाता ही न। वैसे पहले पिए देबू, पहले भरिन लेबू? तोहर पर्सिया अच्छी बड़ा बा, ओही में भर ले, तू घरे चल के दे दूगु ना हमका। जाना तू बिस्कुटवा काहे जुठार दे, जौने तू मांगा ना। हाँ, तू मांगा ना, मचाबो ना करे, कुकुर वाला बिस्कुट। हाँ? कुकुर खाता काई? और के खात है? तो हम सब तो कुकुरौ से गए गुजरा है। सही कहा था। तब? खाई लिया। या गिरा भैया, कुल उठा के चाट लिया। प्लेटवा चाटे रहो, ई तो खड़ा खड़ा गिरा बाटा है। हे, हम का कहत ही? उनकरे सामने ना ऐसा रिएक्ट करे जैसे हम सब राजा आदमी है। और का, राजा और तै तो एक लड्डू देख के कुकुर है ये दन्न से। कहा कुकुर है ये दन्न से? और तू बड़का छोड़े हुए हाथ में ओकर भक्क से मारा ना, वहाँ आ जाइए देखिए तो का सोचिए? का सोचिए क्या? और तै मान भक्क से मुँह मार दे, भले मुँह फाट जाए। और का? बिस्कुटवा ढेर ओइसे मुँह में ना लेना, ऊपरा ऊपरा कुल चमड़िए करोई देत है। ई कहत है, मोबाइलिए निकाल और दुई चार ठे अच्छा अच्छा मेकअप का नाम जान ले, ब्रांडेड ना, जौने फेंका जाए, ई मेकअप का ब्रांड है, ऊ मेकअप का ब्रांड है। का, वही हिसाब से पैसवा मिले। हाँ, वही चीज ना। और पता तो कुछ नाहीं ने। और बीच बीच में ओके या एग्जैक्टली बोले जिन भुलाए। हाँ, उहे तो। हाँ। रुक, खाए दे, अब चुप रहो, अपन मुँह बंद रख। तू सभी खाए आई हो कि मेकअप करे? कई घंटा से बैठी है तो गई ही। बोलावा जेकर मेकअपवा करे के बा। हाँ, पहले खाए तक खा लिया जा। अरे बाप रे, कैसन कुल गिलाई लिहे हऊ? का? झारा कुल गंदा कइना था हमार सोफवा। कहा था, एक पैकेट और बिस्कुट वाला लाई दे तू। चुप। बिस्कुटो एक पैकेट और? हाँ। अरे अब नाई बहाई है। अच्छा, ई कुल पानी तू सब पियत हू का, बिसलरी वाला? हाँ, बिसलरी वाला। हमरे सब खिया त, ऊ 400 रुपया वाला पी जात, जौन करियक्का बोतल ना आया उ त। Black water. हाँ। जौन विराट कोहली पियत हैं। हाँ, उहे वाला। हैंडसम कही जात है कि ब्लैक वाटर कही जात है? पागल है इनका तो हैंडसम। हम उससे ज्यादा चूतिए निकली त। ऊ मशीनिया का नाम है जौन पनिया फिल्टर करत है? ARO, ARO। हाँ, ऊ हमरे सबके पार्लर में लाग बा। और का? कवन? और ई सोफा, ये ऐसन सोफा त हम सबे अपन नौकर के दई देइत है। हाँ। अच्छा, एक दिन आइ दई दू हमें। तू नौकर हऊ का? नहीं, नौकर नाई है, जैसे पैसा दे दे तो हाँ, हमरे घरे दुई चार ठे और हो जाए सोफा। जाए दुकान से खरीद ले। सरवा टूटही कुर्सियो नाई बाटे, सोफा के डींग चुप रहो। अबे हम किराना के दुकान पे जाए कहे रहे, हे चच्चा, आलू एक बोरवा खाली आई जात बताया। कहाँ जब देखा तब बोरा नाई चली आवत हू, 10 ठो रुपये देइ में तोहार फाट जात है। उहे तो। अब 10 रुपये रहे त हम आपन काजर न खरीद ले, छिनारी चुका बा। तोहार दुकानिया कहाँ है? अब दुकनिया बहुत फेमस बा हमार, ऐसे नाई बतौती अरू गरू मनई के। उहे तो। बताई देब, कबहूँ आई जाई, पता चला बोरा बैठाई देत। हाँ। बतावा, आई मेकअप वेकअप करवाई, हमरे नंदे उंदे के बियाह हुआ परे। हम लोग घर ही आई जब, ओकर टेंशन और का ना, खाली एक फोन मारू, टूट पड़ब हम सब घरे। ए भाभी, तू ना जा लेके आवा बूढ़ा के जेकर मेकअप करे के बा। तुम पर्स में से अपने थ्रेडिंग वेडिंग सब निकालो, जा। अच्छा, ठीक बा, लेकिन जा तू। पत ना माहियो ना, तोहरी के नैया हाथी ऐसा। ते नहीं उठाई देब ना। ठीक बा है। कैसे कहत है न अपने सासू के। हे बोतल फेंका रे, अच्छा से अच्छा पियत जाते हैं का? हाँ, भर ले। चला ठीक बा, बोलावत है। बोलावा। जा बोलावा। लावा दे, पी चुकू हऊ तो। माने के पड़े, तू हमहू से ज्यादा भूखी पियासी है उ कुली चीज के। चुप रह तू। एक ठो बोतल ना आटा सरवा, बगल के प्लास्टिक के गिलास मांग मांग पिए के पड़त पानी। वो 2 रुपया के चाहिए वाला। धगवा निकाल, धगवा निकाल। निकाला, निकाला, धगवा निकाला। हाँ, निकालत तो हई। बोतलवा धर तू, तू त और 20 रुपया के पानी पी दे पगलाई। हाँ, हाँ। आवत ही नो नहू। हाँ, आवत है। आवा, आवा चाची, आवा बैठे। हम खड़ी हो जात हई। का करे खड़ी होत हऊ? अरे तो ससा की पहले बनउबा ना, तू बैठा। हाँ, ठीक बा, तब सही बा, खड़ी हो जा तू। आवत है। आइए, बैठिए, आप ही हैं क्या? का करई बा आपका? हाँ, बतावा। जौन कह जात है, यही बनाई दे, और उज्जर कइ दे गाल में, और कहूँ। पगला गई नहीं। हमार पतोहिए बताए का करे। हाँ, धरा। सुन ना, ओइसे हमरे से नॉलेज नाई ने, और ऐसे घपोच्चड़ अहिन, कही के चल देवा जाए रुपया लेके। हाँ। एकदम के। चिंता मत करिए आंटी, हम लोग सारा ब्रांडेड सामान यूज करते हैं। पिराता। ये आपन पार्लर नाई है, नोच के वहाँ खराब कइ देबे, पातर कइ देबे, हम लात खाई जाबई इही। हम कइ देता ही न दे। अब आई, अब हाँ उड़ाई देबे। एक धर तू मुड़िया। ये तो चार ना आवत है। अब खचर खचर कइ के तई नोच ले जाते दे, हम कइ देई ने। भक रह दे तू करे, जब भाग जब जाए यहाँ से। अरे नाही, बढ़िया से कइ देबई चाची, तू बैठे। मैडम बढ़िया से कइ दे हैं, बैठी रहा चाची। पिरवावत हऊ दुनिया भर के। चाची एकदम चुड़ैले हैं का? पिरवावत हऊ, अब के उचार दू बैग के। चाचा के लइके सोवे ना फिर आए। हाँ, उहे तो। हाँ, बुढ़ाई दइया। एक ओरी के उड़ाइन देई का? हाँ, उड़ाई दे मैडम जी। अरे चाची, बुढ़ाई दइया, तोहे का जरूरत रहा रौनी बरौनी सेट कराई के? काहे, तोसे बनवे से मतलब कि तोहे हिसाब करे से मतलब? पैसा न लेबू से तय आए हऊ का? अरे नाही चाची, तू जौन जौन कहबू तौन तौन कर दे। मोछियो कइ दे मैडम जी, इनकर मोछियो बनाई दे। कह तू त उहुक छिल देई। का हमारे मोछ जाम का? जना बेटा ना है मोछ जामे। मेकअप करावे के बा इनका, देख ले। इतना जिन नोचू पिराए ने। अरे त इतना त दर्द होबई करे। मैडम जी। कितने बच्चे हैं आपको? 10 ठे। बाप रे, ओहो का बिना नाई दर्द भवा। का चाची, लड़किया होवा बिना 10 लड़किया होवा दू नाई पिरान। रचिक बरौनी बनवत ही त आई माई, आई माई करे हऊ। उहे तो। नॉर्मल भरन का ऑपरेशन से? नॉर्मल भरन का। ले, उहे तो। तब नाई पिरान रहा। घर दुआर त ठीके ठाक बा, लेकिन इनकर सब एक सोच घटिया बा। उहे तो। चाची, तोहरे हियाँ आवे में पता बा केतना हमें सब एक दिक्कत भवा है। गूगल मैप लगाए रहे, नरकटे मोलिया आइया रहे हम सबे जंगल में। और गूगल मैप कहा त टर्न राइट, टर्न लेफ्ट, देखत है कुआं। अरे, जब तू सबे इतना ऊंचे ऊंचे चप्पल पहिन के अउबू, इतना नन नन कपड़ा पहिर के अउबू, तो कौनो बेटहना मिला होई, घेराव लगे होई गाँव में। उठाऊ पइही कि लेइन जाई? हाँ, वो हमें तो जे उठाए उहा की मारे पहिले आई कि नहीं? हाँ, वो तो। और तोहे केहू पूछबे न करे। हाँ, हाथ उठाए दे, बुगन ना जाए, खुदई भाग जाए मन नहीं। तोहे उठावे के पहिले 10 बार सोचे। पाउडर लगाओ थोड़ा। पाउडर लगाई? लइने आए हऊ का? कुल लई आई है। लई आए है, अखिया मुना तू मैडम जी। कुछ भी लगा। ये ललका लगाई द, पाउडर नहीं ना लगावा। अरे बाप रे बाप, इतना पिरवाई नहीं होता तो रह जाए, इससे अच्छा करे कि हमारा। एहर कर। नोच चोथ नहीं आवता हत गौ रह जाए, इससे अच्छा हम जब ऐसे मुड़िए करब, हाँ, ऐसे दे। बाजारे में कइ लेबै। होई गे, लइया 50 रुपया। पार्लर में 30 रुपये, घरे आए करे 50 रुपया। और का? 50 रुपये होई गे बा, तो 25 रुपये देबै, का करू, है इतना? 25 रुपया? हम लोग पार्लर में 30 रुपया लेइत है, 25 रुपया के चक्कर में जिन रहा, आलू प्याज नाहीं बेचे आए है, अइब्रो करे आए है, समझू? कुल नोची ना पिरात है, इतना बाजारे में हम बनवावत रहे, कभौ ना पिरा। हाँ, तो काहे बजरिया में जाके ना बनवा लू, का करे घरे बोलाऊ है, इतना हैसियत ना रहा तो ना बोलाए हो तू। घरे आइत हम सब एक्स्ट्रा चार्ज लेइत है। एक तो गाड़ी बुक ना कइ पाए हमसे, इतना लगन चलता, गाड़ी ना मिला, पैदल पैदल गूगल मैप सहारे आए हैं। कैसे कैसे डाँड़े मेड़े चोकात चोकात आवत गए, हम से जानी। तबे घरे जाके चेक करब कहाँ कहाँ चोकान बा। हाँ, तो और कुछ करबू कि खाली यही उचार दू होई? बतउबू कौन फंक्शन में जाइक बा? फंक्शन में जाइक बा, शादी में जाइक बा, और कहाँ जाइक बा? अच्छा। मेकअप वेकअप करबू की? ए असिस्टेंट, फटाफट तुम सामान निकालो, मैं मेकअप करूँ। हाँ, आती हूँ। आओ। लाल उज्जर एकदम कइ दे, तोरे निक लागे की? कहत है ना, अपने पतोहिया के बोला लेते, एक जने के तू करती, एक जने के हम करती। हाँ, ये ठीक बा। हाँ। ए भाभी, भाभी, बहुत चरचराई, वो काव, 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 काव करे ना, झोटवई नोच ले पिछवा से। का भे? बैठा, तोहरऊ मेकअप ही लागे कइ देई। अच्छा। हाँ, तू उनकर करा, हम इनकर। अरे बाप रे, मंजनवा कहाँ से आई ये? लगाई दे, ललका पाउडर रहा ना है। सुनो, जब ब्लश काम ना आए ना, तो ललका पाउडर वही लगाए के अपन थोड़ा इमन परफ्यूम मार दू, जौने लागे कि अरे, मंजनवा चोराई लू का? नाही, मंजन के पागल हो का? ब्रांडेड चीज बैठी रह चुपचाप तू। हाँ। जल्दी करा। करत हई। मुना आँख, मुना। अरे मैडम जी, कुल ओलियाए जाता। अरे मैडम जी, चुक गए बा का? टिपिर टिपिर कब से किहे हऊ? रुक, चुका नाई ने। हाँ, भाई का? जना माठा है, महात हऊ। अरे, याद आई, ये बार में जात रहे, दारू खोलत रहे, तो हम सोचे वैसे टोक दई। हमरा सब एक ना आदत से बाज ना आवती। हाँ, ई का है? इहो सारा एक्सपायरी बाटा है। का बा मैडम जी? उई, उई माई रे, आ लग गा। लग गा तो लगावा, वहाँ कहीं ड्रामेबाज आए हैं का? मेकअप करे आए हैं, धरा। यहाँ नाटक करे। बड़ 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 कान के छैली ऊपर जाओ तो। काव लगावत हऊ? अरे, त आप चुपचाप बैठिए, मस्कारा लगावत है, तू कैसे दिहाती काव पता, गाँवटी हऊ। पकड़। पकड़ी? 2 मिनट, 2 मिनट। काव लगाए हऊ हमरा अँखिया में? चुकी गया, पानी ना उही में। शीशा उशा लेके आई हऊ? घोरा, घोरा। चुप रहा तू, चुपचाप बैठ। शांत होइके मेकअप करावत जा। हम सब आई है दिल्ली से मेकअप करे इतना बढ़िया। अब का बताऊ, जौनपुर से आई है। मिक्स कइले ही पनिया, अब त निकले। जल्दी करा। करत हई, काहे टेंशन लिहे हऊ? हेया, डिंग चिका, डिंग चिका। ई क्या भेज देता हत गऊ? कहाँ भेजत हईन? फाउंडेशन है। परपरात कुले। हे मैडम जी, ठीक जाता? देखा। हाँ, बढ़िया जाता। वाह, कितनी अच्छी लग रही है रे मेरी असिस्टेंट। हाँ, ललका कहाँ गया, ललका? अब तुमको बॉलीवुड में काम मिलेगा सीधा। हाँ, वो तो मिलबे अब सीधा ऐश्वर्या राय और ओकरे बाद कीर्ति सैनन सब हमसे सेस मेकअप कराई। की। और उनहु चुपचाप बैठबू, चल। सुना ना, आलिया भट्ट के भट्ठा बैठाई देवा जाए। हाँ, हुआ तो। मेकअप कई कई के। अखिया मुनबू मैडम जी? अच्छा से लगाओ, हाँ। लाल लाल देखाए। एकदम लाल टमाटर लगबू, काहे टेंशन लिहे हऊ? हे, उनसे निक त बूढ़ा के मेकअपवा होता। हाँ। तब का? धर तू हम मैडम जी, हम बहुत अच्छा मेकअप, पागल हैं, एकदम बानर बनाए दे हैं। इतना निक करो जने पतोहू से ज्यादा निक लागे। सबसे ज्यादा एकदम हाईलाइट पूरा बाजारे में, पूरा जितना बारात आए तो हईन सबसे सुंदर लगबू। जल्दी करा। जना गाड़ी छूटता, जल्दी करा, जल्दी करा। भेजत हो का? अब तो आई हैं अपने घर ही ने। हाँ, घर ही आई हैं, खाना ना खाब का? और कहाँ गए? अब आ कहबू चला, चला, खाना ना खाबा। एक तो जाना तू, हमरे बिना खाना खाए रहा ना जाता है। चुप रहबू, मार बोले ना आवत हऊ। बताई क्या? हाँ, का बताऊ वो? वाह, असिस्टेंट। जी उड़ाई दू। नहीं, असिस्टेंट। काहे उड़ाऊ बाय? ये बहुत सुंदर लग रही है। अरे वाह, बढ़िया बनाई दी तू तो एकदम। चाची, पूरा मार्केट में तोहरे जलवा रहे। एकदम चमके, जहाँ जाबू लख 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 तुहिन बरबू, बिना बत्तियो कुछ यार होई जाए। हाँ, आँखी पे लगा दे, चमकई हम। आँखी पे पकड़ पकड़ करत हऊ ना, उतना मेकअप नहीं करत हऊ है। अरे तू चुप रहबू तो ओसे कमे बोल जाता। हे नकिया हाईलाइट ढेर होई, का देखा मैडम जी? हम लोग ब्लू लगा रहे हैं मस्करा। हाँ। आजकल ट्रेंडिंग में है बस। एकदम। हाँ। कहत है ना। बस करा। नहीं रुके, अभी बैठिए, अभी शुरुआत बाटा है। तो को कह दिन बस करा, पागल यस। बस करा, करो लेता हूँ बोले। ऐसन करू ना कि बूढ़ा से मुँह बंद करो। हाँ, एकदम निक लगबू। हे, हाँ? पागल कतऊ के, इतना इतना लगाए लगाए चुकई न अबू, दूसरे के मेकअप ना होए का? अरे जना हो तो जाई, जना कुछ कही के गए, नहीं तो पता चले गाँवटी हैं, हल्का हल्का कही जानबो ना करी हैं। हाँ, ई तो बा। उहो सरवा टूटा बाटा है। हाँ। का करी, अब पकड़ा पन्नी है। ऐसे उड़ जाए ना, रख खोली। ले। हाँ। ऐसे। ला भाई, तू हम दे। हाँ, रंग, रंग। यह टूटा बा का? हाँ, टूटा बा है। बड़ा सड़िया के रंगा के रंग दे ना। अब का होबू जवान बूढ़ा फीता लगाई के। निक का करू जो कर नाचा जा का? बढ़िया गाना गावत हूँ मैडम जी, कबो सुनाऊ ना। का सुनाई? ई कुली समय फुर्सत ना मिलतई। अच्छा भाभी, हाँ। सॉरी, ये का लगी चाची, तोहे पता बा, हमें बैंगलोर से ऑर्डर आई बा। और? का? प्री वेडिंग शूट करे ही सब जने ना, ओमन हमका मेकअप बिदा बोलाए हैं। बहुत डिमांड रहत हमार, हम खाली नाई रहती, बहुत बिजी रहती। त कहा शुक्र मनावा, तोहार सब एक मेकअप करे हम सब आई गए कि ना सिस्टर? उहे तो। हाँ। हम लोग बहुत बॉलीवुड में मेकअप करे जाइत है। अरे ऊ जौन सलमान खान हन ना, हमरे सबका आगे पैदा अब, अरे ऊ तो 52 साल के हो गए। हाँ, बुढ़ाई गए बा। हाँ, हम सब ना पिक्चर में उनकरे पूरा मेकअप करे हई। हाँ, उहे चाहे जवन पिक्चर होई गवा। हम आपके है कौन में त हम औरे नाचे रहे। और का? पीछे लेकिन नाचे रहे, देखाने ना आई। उहे तो। हाँ। बेबड़िए करत होई कि मनई बोलावत है ना। और का ना चाची? ये बिना मार पतोहिए तो हई सब फोन करे से। हमार सबके बात ही अलग बा। उहे तो। पिक्चर बनावत हो का तू सभी? हाँ, बनाए तो जात टाइम ना मिलत रहा ना, जौनपुर तोहर गलवा खूब लाल कई देत हई। हाँ, टमाटर ही नहीं। बोला ले घरे। हाईलाइट ही कई देत ही, थोड़ा मस्त लागे। कई दे, अरे वाह, ये तो एकदम शंकर जी लागत हईन, भोले बाबा। मस्त लागत है। शीशा तो देखा। बस करा जा, शीशा ला। धई ले ना। कैसे सरवा बंद होए? होई गया? पन्निया में ला डाल। अबे ना, रुक जा। पौरान है ना, एकदम होई गे, छटपटात है। हाँ, ज्यादा देर तक मेकअप करबू ना, तो सोचिहीं बहुत बढ़िया होता, पैसवा बढ़े। हाँ। अब हम, अब कही कह देई कि होई गया, लेकिन कहीं काव करू? सही बात है। ए, फोन आवत यार, जेबवा में से। रुक, के आ? देखा। लागत आटे बॉलीवुड से आइ बा। हेलो, हाँ, हाँ, अमिताभ बच्चन सर। अरे। अरे, ऊ कहत आटे ना, अपने पार्लर का भाड़ा मांगत न दिए गाड़ा। हाँ, अमिताभ बच्चन सर, अच्छा, आपकी बेटी का मेकअप करना है? और किसका करना है? रेखा जी का भी? कह दे नदिगाड़ू धई दे फोन, ना है चप्पल से मारा जाए। ए नदिगाड़ू आई है मेकअप कराई, भाई धई दे, भाड़ा तोहार आई जाबे त देब ना, भड़वा कहाँ भागता? तीन ही महीना का त बाकी बा, देब ना, ऑर्डर मिला बा बड़वार। ठीक है अमिताभ बच्चन सर। फेंकब तबई ने। उहे तो। ठीक है, आ जाएंगे हम लोग मेकअप करने के लिए। हाँ, हाँ, ठीक है। अरे, तमन्ना भाटिया के मैसेज आवत आटा। अरे बाप रे बाप, एकदम लाइन लगा बाटा काम के मैडम जी। देख लिया कितना जने के फोन आवत बा हम लोग के लगे। अरे, इंस्टा पे मैसेज करे रहीन है, हम कहे कि चला बात कर लेबै अपन, इतना हम सब खाली कहाँ रही थे। तो। अब पता बा आपके भाभी, ए चाची, आपके पता बा, जैसे हम सब बॉलीवुड में मान ला मेकअप करे गए ना, उनकर से कितना रोब रहत, एटीट्यूड रहत है कि पैसा ही ना देतीन, कहीं सेल्फी ले ले बस। हम सब सेल्फी बिना थोड़ा मरत ही। उहे तो। हम सब अपने आप में खुद ही सेलिब्रिटी है। उहे तो। तो सभी आई है बतियाए कि मेकअप कराए? करत तो हई, हम लोग सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट है, समझू? ये काने चैली ऊपर नहीं आवत है। अखिया खोला चंद थोड़ा। इतना इनका सब टाइम में भाषण देवे के। आहा हा। निक से करू। एकदम। त शादी पर तोहई बोलाइब। हाँ। इतना निक बाबा बक्सरवा वहाँ जूता चप्पल लाई भगाई दे जाए। बड़हर मनई पैसा ना देते न, हम सब जो गरीब है भले दे देते। शीशा जिन देखाए, निकल लेवा जाए पैसा लेके। हाँ। डन। हमरो डन बा। डन चाची, मेकअप होइ गया। अरे त हमार से का प्रैक्टिस है ना, बहुत तेज मेकअप हम सब करीत है। अब पैसा दे दे जा, तब शीशा देखत जाऊ, सरप्राइज। ए दुल्हन, जा शीशा लिया देखी। घरे में से पहले। ए दुल्हन। लेके आ। तोहार तो बड़ा नीक बा, हमार देखी। बेगी में से लिया। एनहु के नीक है बा, जब इतना बुद्धि बा तो। हे, शीशा देखे के बाद नरक न होइ जाए। शीशा देख ले तब देबे, नीक लागे। हे, का पर्सवा छुअत हऊ, चोराई लेबू का? ए, हई छोड़ा। काऊ बटबई की हमें जन चोराई लेही। एक चवन्नी त नाइन हमरे पर्से में। फोन आवत है, धाई, धाई। ई के फोन करत अबहीं की? अरे मोरे माई। का भा? अरे यार, जेकरे हियाँ सब्जिया उधार लेत हम सबे, ओकर 2000 रुपये बाकी बा, उहउ फोन करता। अनदिगाड़ू काट दे और ना वहाँ कुल पोल पट्टी खुटी जाए। जात काट देत ही। हाँ। नहीं यार, दुल्हनिया जल्दी। कन्नी का करे लागी? बोरवा बिना कहे रहे है, देखा बोरवा देत हन कि नाई। हाँ, काव करत हन। दई देतन तो बढ़िया करतन, जमीनी पे नाई बैठे के पड़े, सरवा गाड़ कटी जात है। वही तब ने। गोलचिए में रहा, इतना देर लगावता हो, हम कब से उतौलो है देखे बिना। अरे मोरे माई रे, जहाँ जाबे सबका कहे कुकुर बन के आए बा, इतना चनिए। हाँ अम्मा, हमार तो मोछ बनाई दे हैं। ये पार्लर वाली बोलावे गए रहो, तोरे बुद्धि बा, इन्हन के कौनो सहूर बा? अरे रुका, हम 1 मिनट आवत है। झाड़ू उड़ू लेवे गए बा का? डंडा लगावा, मोट के खदेरा। ए या बा, हे या। ए, भाग, भाग चल, पैसा के तेल ले। पैसा ले, पैसा ले गई बा। पैसा ले गए बा, हाँ। मार 150, 500। मार दे, पनिया के बोतला। भाग जात गए, नहीं त ही कटवैले मारे होइत ना दुगो जहाँ, तो जौन आधा आधा टांग के पहिन के आए रहे ना, खुल जात है। हे अम्मा, जाए द, फोटो उटी खींच ले, कह देबे मेकअप करवाए रहे, पैसा नाई देहे। हाँ, तोहे तो बड़ा निक लागत बानर भई हौ जना, जात हौ राम खेलावन नौटंकी कर रही। तोहे तो कहू कि बोलाई द हम जाबे लवंडा, हमें देखी ही। ओइसे बनी है, रोज मछली साफ से कराए के आवत रहू, कितना बढ़िया लागत रहू। हाँ, बढ़िया तो लागत रहा, देखत नाई है, काऊ कई दे है ना, ऐसा लागत मनसेधू है। तू सस्ता वाला बुलाए होबू, 50 रुपये में काऊ करवाबू? नाही, कहत रहन 1000 रुपये लेबे हम, तब कहे कि नाही, हम 500 देबे। 1000 रुपये नाही, उनकर आण लोगे के 50 रुपये दे देबे, 10,000 दे देबे, जुड़वाए दी नाई के। डगरिया मिलते ना, उनका सबका झोटवे नोचित कुकुरी लोगों के। तोय कहे है, यहीं दरिये डंडा लइके आवत, चली गयो लंदन, डंडा लिया लिया भाग लीन। अरे अम्मा, कैसे पोते हैं तोहरे और हमार? ऐसे लगत है शेर हई हम। हाँ, अम्बेडकर बाबा बनाई दे हैं तोहई। हाँ, जाए तब का करबू? उन्हन लागत उहे रहीन। हाँ, तब कने के थक सहूर नाई रहे कमिली के। बतावा ले, जौन मोह रहा हमार सुंदर के, उहो खराब कइ दिहन। दाना निकल गया कुल, लागत एक्सपायर रहा। तब का चला मुँह धोए ले, नहीं ते ई जौन मेकअप लगाए है ना, बाद जे आए देखे त कुकुरो खदेड़ ले। तब का ना कहिए, सभी महारानी बनी है ना घर में बैठ बैठ, सास पतोह बौराई गई है। जोकड़ भई हैं, चल। चला। अब तोका कब हम का फोन करे के, उनका धगबो छूट गए। धई दे का तोहरे तावत बनवे ने, हमार बनवा के हो। तब का ना रहे दा, आवा। गान लोगे जल्दी भागिन है, इनकर धगबो छूट गए। अरे राम राम, भागा। अरे बाप रे। बाप रे, एकदम। अच्छा भवा भाग ले, तो गाड़ी डंडा पर से लागत। अरे मैडम जी, इतना जना तेज भागू ना तो तोहर कुल मोटाइयो पचाए देती मार मार के। ए, बहुत बर्बाद भए रे। हाँ। इतना ढेर ढेर मेकअप पोते, जंगले में चली गए, नास होइए, गोड़ पिराए लग, सैंडल टूट गया, और घड़ी भाड़ा पे लिया यही, 2000 रेंट दे के बा, चापे बा फोने फोन, बोरा बिना कहे है किराने के दुकान पे, उहुक पैसा नाहीं निकला। और यहीं से भाग न जाइत हम सबे तो पक्का लात खाए होते, तनी बड़ी के गोजी लेके आई रही। छोटंका। चल अब निकल, चल पतली गली से। चला। ए, कैसे कैसे हम सबे जाब, रस्तवा तो नाई पता बा। कहो देखातो तो नाई ना कि लिफ्ट उफ्ट मांग लेवा जाए। हाँ, चल जाए दे, आओ कैसे भागत भागत निकल ले जाई। चला। चल अब हाँ दौड़ाई ले, यहाँ निकल चल।